ए यार, आज पुन्नुआ हरे ट्रक व्रक लेके आवा है का ये गौना के? सारे बहुत चिरकुट आदमी यहाँ इतनी रुपया कमा डारे हैं ये, हैं? इतनी रुपया कमा डारे कि हम का बताई यार। आ एक चवन्नी, एक ढेला नहीं खर्चा करे, चाय हमहिन से पी के चला जाए। कौनो जुगाड़ लगावे पड़े जवान इनके सबके बारे में, इनसे कुछ कमा ली, लौटा है, हैं? सही दिमाग लगावे पड़े हमका। हाँ, बस, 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 चलत बताई इनका हम। का करता हो परा? अरे, ये शीशवा देखत रहो। हाँ, हाँ, घरे से नहाए धोए के नहीं आवा का? यार, जल्दी से कहाँ टाइम लागत, हवा लागत, बार बार उड़ उड़ जात है ना। अच्छा, तू जल्दी करा, जौन कुछ करा, देर होती है हमका यार। तोहरे चक्कर में सोए गया, वही चक्कर हमार गाड़ी लड़ी ही रहे, आज तक लड़ी नहीं रही। पुन्नू। काका, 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 काका। ए यार, हम बड़े एक ठे धर्म संकट में पड़ा है यार। कब बताओ काका? काका, हम तो ये तो भैया ही, और गाँव देश के है, तना तो कहीं सका जाता है। एक ठे यार चिट्ठी आई है, वही पढ़ देते हैं यार। चिट्ठी आई है? हाँ यार। लो, मैं पढ़ी। तू पढ़ लेबे? अरे काका, ये का पढ़ पाई है, पचे पढ़, तू कब पढ़े है? ससुर, ये ससुर मोबाइल के जमाना वाले मनई, ये का जाने चिट्ठी, चिट्ठी हम सब दिए जात रही हैं। अच्छा। पच्चीसन लाख, ओ। वाओ। मान के चला, जब चिट्ठी दिए जाएगा, अगर पकड़ जाए, तो गाँव वाले बहुत मारत रहे। हाँ, हाँ, ये तो सबसे मार नहीं खावा, बच गवा। हाँ, पढ़ दे। चलो, तू ही पढ़ दिया, मार हो बड़ा हुआ, वहाँ पढ़ा, हमें का करे का है? मेरी जान गुलब्बो, तुम कैसी हो? मैं तुम्हारी याद में पागल हूँ। मेरे और तुम्हारे बीच में मेरी छछुंदर बीबी दीवार बन गई है। जिस दिन दीवार गिरे, हम तुम्हारे झोली में गिरेंगे। वाह, क्या बात है। वाह। यस आशिक, आशिक यस लिखा थे चिट्ठी। काका हो, तू अब जा, हमका जा सबका जा काका, दिया। हम तुझे ने जो ना बेका लेके जा, कहा रात में हो। अरे ठीक है, हलबुला ना, एका जौन पढ़े है, का सुन तो लिया तिनका अब है। सुनो। जान गुलब्बो, तुम कैसी हो? मैं तुम्हारी याद में पागल हूँ। मेरे और तुम्हारे बीच में मेरी छछुंदर बीबी दीवार बन गई है। जिस दिन दीवार गिरे, हम तुम्हारी झोली में। ठीक है भाई। ई जात रही हुई पतोहिया के सुनौबे की है करत है, ट्रक कम चलावत है, इश्कबाजी ज्यादा करत है। ई का करता है? अरे काका, अरे काका, रुको बा। रुको, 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 रुको। ए यार, तू यार बहुत गड़बड़ कर दिया है। कौन जो ते पढ़े इनके? नहीं, नहीं, हमें जाए नहीं यार, काका बताए ना, घरे मने ते बहुत जेला जाइए भाई, जाए के। चल काका के पान खवाए ले। नहीं, काका के पान न खवाओ, 500 रुपया दिया तो काका मानिए नहीं, काका मान नहीं सकते हैं। यार देते 500 रुपया देते यार, पिंड छोड़ो नहीं तो भाई जो ना बता दे तो तू ट्रक छूट जाए, वो सब करम हो जाए मार तोहार। दे इनके 500 रुपया जाए। का लखा था 3 घंटा से? का देखा यार, असली है। ले लेके जा, असली है। एका लेके जा, लेके अरे, हमें चेक करे जाए तो ड्राइवर को हम भरोसा कम करी क्या? अरे, असली है। एका धइले, लेकिन बताए ना, ओका डिलीट मार दे, हाँ। एका हम डिलीट मार देबे, बताओ अपने कहू से, हैं? जा, आप दोनों जने खूब कमा। चला। और जो ना हमारा सत्यानाश तो करा दे, कौन उतरे पढ़े इनके? यार, लेकिन यार, बड़ा होशियार निकल आई बुड्ढा। यस, ब्लैकमेलिंग होला गौना में अपने। गौना में ना, जो बार बार अपने सब चाहिए पी लीन जाता ना, वो ठास दी थे इकट्ठे 500 रुपया ले ली, तब जिंदगी में चाय वाय ना पिया इनसे। अब इनसे बोले इनका नहीं बात। भूल जा सारे का काम। चला। मतलब है। चला यार, आओ, आगे चली। तू इधर चला। चला। जा, तू ही चला लेके चला। चला।